कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि बूढ़ा तनवा मारेली, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। ससुर भसुर के सोझा जाके हमके खूब गरियावे, ए सैया हमके खूब गरियावे, ए सैया हमके खूब गरियावे, ए सैया हमके खूब गरियावे। ससुर भसुर के सोझा जाके हमके खूब गरियावे, ए सैया हमके खूब गरियावे। कि ननदो मारे मुँह से बनवा, बूढ़ा तनवा मारेली। ननदो मारे मुँह से बनवा, बूढ़ा तनवा मारेली। हम करी चौका चुल्हिया बर्तन, ननद से मैं करावे कीर्तन। ननद से मैं करावे कीर्तन, ननद से मैं करावे कीर्तन। हम करी चौका चुल्हिया बर्तन, ननद से मैं करावे कीर्तन, ननद से मैं करावे कीर्तन। अपना कुछ मुँह में पनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। कि जब से ले आइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। मने हमरे लोग भिनहिये से यह काम करी के मरी जात हई। अब कलुआ दहिजरा पूत ना सोचत बा कि चली कम से कम दाना पानी कुछ लिहे चली खेतवा में दई आई। अब कहि के आ रहन हम दहिजरा पूते से कि कालू बेटवा हम जात हई खेते, आ हम तोहार अम्मा चाची सब जनी जात हई काम करे, और टाइम से कुछ दाना पानी लिहे आयो। आ देखो, देखो दहिजरा पूते का कान के हम मरत बा, ई नाई कि लेके चली कुछ देवे आई, हमरे लोग के भूख प्यास नहीं लागत, मने हमरे लोग खेते में काम करी तो करते रही हो। खेले लागो दहिजरा पूत कहूँ, गोली गिट्टी में कहूँ बझान होई, और ओकर कौन कमवे है? अरे, अरे तो बनवरियो भैया वैसे है, वनहु नहीं सोचती लाओ कम से कम घर भगाई, कही कि जा कम से कम कुछ देवे आओ, हैं? वनहु वैसे है, वनहु चल दिए वहीं कहूँ जुआ ताश खेले, हैं? वनहु नहीं भगाई है तो का, अब उ लड़का हो तो लड़का ही करबे करी, जब सयान होई के जब ई मेर करत बाटे, तो लड़का होई के वैसे करी है, हैं? हमहू तो कहे रहन फूलगेनवा से, हमहू फूलगेनवा से कहे रहन कि चली आए सहरिया तहू, कलुआ सहरिया, अब ते चाह ले लिए, अब कलुआ कह दिए कुछ भूजा उजा ले ली, और ले आए कुछ दाना दे आए। देखो, देखो, अभी दोनों दहिजरा पूते नहीं देखात, दी के दोनों। ए तू फूलगेनवा भतार काटी बा, उहो दीदी बहिनी करे सूत उठ के पहुंच जाले, उहो नहीं भन देखात पड़ी, देखो। कौनो नहीं देखात पड़ी है जीजी, कौनो नहीं देखात पड़ी है। हमरे लोग के कौनो फिकर नहीं बा एकदम। हमरे लोग ही काम करत रहो, अब करत रहो, कौनो ना कोई चिंता है, ना कौनो फिकर है। जब हमरे लोग के भूख प्यास लागी, तो हमरे लोग जाबे करब, घर से खा पी के अइबे करब। ये सब सोचल है, कौन जरूरी बा है दाना पानी लावे का? अरे तो अब एथू उनका कौन गलती है? वनहु अपन चौवा चांगर में कहूँ बझान हुई है, वनहु से कह रहन चला जायो, पाड़े काका में की दी पूरी गेड़ छुल लायो, तो वनहु गेड़े छुले चला गए हुई है। हाँ, मैं घाव वनहु नहीं हुई है, तो कहाँ से बगिया दे, हैं? जब घरा होता तो भगवते कि जा कम से कम दाना पानी दे के आओ, अपना खुदे नहीं घरा हुई है, गए हुई है गेड़ छुले, अब गेड़ छुल के लेके आई है, वो कन्ने सोहब कटी है, काटे के बाद ओका भैंसिन के चलाई है, खियाई है, तब कहाँ, कैसे भेजे बताओ ई? अरे तो लड़कवन के पहले यह दनवा लेके पठाई दिया होता, तब गए होते गेड़वा छुले। जरूरी रहा सूत उठ के गेड़े छुले जाए के, कि भगावा रही एकदम, कि माना बा एकदम, बान्हा है कि नहीं, तुम्हें सूत उठ के गेड़े छुले जाए बा। अरे लड़के रही, तनका दाना पानी भेजवाए देता, ओकरे बाद जाता है, तो कमन यहाँ कुछ बिगड़ जात। हाँ, हाँ, सही कहा थे जीजी, सही कहा थे। मने बताओ, ई कोनो बान्हा थोड़ी है क्या कि नहीं तुम्हें करे के बाटे सूत उठ के सुबह ही, हैं? करे के नहीं है, लेकिन अब चला जाला सूत उठ के, का करबो, हैं? उन्होंने लड़के वाले से लड़के करे लागत है। अच्छा, अच्छा, चलो, थोड़े खाओ, औते होई लेके कलुआ, औते होई। अब ना ये कलुआ लेके तो अब जाओ, हम ले आए, का करबो जीजी, जाए दो लड़के हुआ कहूँ खेलत कूदत होइए, नहीं लेके आए तो अब हम ही जाब ले आए। हाँ, अब इनका कह लो। अरे का हो फूलगेना डार्लिंग, बड़े दिन बाद ऐसन सुनसान राही मिली है, का प्लान है बताओ? प्लान कौनो बात, दहिजरू पूत ज्यादा बोलो ना, बता देते हम कल्लू, हाँ। हमार अम्मा कहे रही कि कल्लू संगरी चाह लेके लोटम चली आई, हिला के लेके जात है, ठीक बा? हमरो अम्मी गए बाटे तोहरे संगरी, अम्मा के संगरी निरावे, नहीं तो हम तोहरे संगरी नहीं आए हुए, समझो कि नहीं? गया बाटी, तो तुम मौका का फायदा ना उठाओ। हे हमार फूलगेना, ऐसे रिसियाओ ना यार, हाँ, मौका का फायदा ना उठाओ, सुन लियो, सुन लियो, यहाँ देखो केउ नाहीं देखत बा, हाँ, एक ठो चुम्मा दे दो ना, ना फूलगेना। दहिजरा पूत, तोहरे मौतिन किया परो, उखरी परो। अब हम रोवे लागब, बताइ देते हम अपने अम्मा जात कह दे, तो अम्मा ऐसे ऐसे कहत रहो राम, ठीक बा? हे ना, हमार फूलगेना, ऐसा ना करो, ऐसा ना करो, हमार बतिया सुन लो, हमार बतिया सुन लो, हम तोहर कल्लू नहीं ही, कल्लू जान नहीं ही तोहर। जान हो तू दहिजरा पूत, जान हो, हम बीच राह में छेड़त हो, जान हो, हैं? हम तोहरे सहेली नहीं आई हुई आज के बाद, हाँ। हे हमार फूलगेना, ऐसा ना रो तू, हाँ, ऐसा ना रो, अच्छा नहीं छेड़ब, हमार बात सुन लो, नहीं छेड़ब, छेड़ब नहीं। का हुआ, बोलो। हे फूलगेना, एक ठो चुम्मा दे दो ना, दे दो। अब बक दहिजरा के पूत, हाँ, मरी नहीं जाते हो, ऐसे ऐसे काहे चाहिए तोका, हाँ? तब कैसे काहे चाहिए बताओ, तब कैसे काहे चाहिए, हाँ? इतना प्यार मोहब्बत से मांगत है, तुमसे मोहब्बत करी हम ही ना तो तुमसे मांगत है, तब तोहरे समझ में नहीं आवत बा, हाँ? दे दो, दे दो, तब लेके चली दनवा खेतम दे दो। ज्यादा बोलबो तो हम अपने अम्मा से कह देब, हम बताइ देते हैं, हाँ? ज्यादा हमसे ना बोलो। तुम नहीं चाहती हो, तुम नहीं चाहती, बताइ दो। चाही तो ओकर मतलब का भाई? कैसे तो चाहे जहाँ रही तो हमें छेड़बो, हैं? जौन मन में आए तौन कहबो। हे फूलगेना darling, I love you. I love you too, लेकिन और कुछ अगवा ना बोलो, नहीं मार तोहार दांत तोड़ देब हम। अगवा खाली एक बात बोलब। You kiss me baby, लेबी ना देबी, किस मी बेबी। मारा दहिजरा पूत, मुँह तोहार भटियारा बन जाएगा, दोबारा कहो तो बताइ देते हम। हाँ। सुनसान राही तुम अकेला पाई के हमें छेड़त हो, हाँ? हे हमार फूलगेना, यका छेड़ब नाहीं कहतिन, यका प्यार का इजहार करब कहतिन। हम आपसे मोहब्बत करते हैं मेरी जान, हम आपसे अपने प्यार का इजहार कर रहे हैं। You can accept me, my मोहब्बत। देख ले, तोर अंग्रेजी हमरे समझ में नाहीं आवत, कलुआ, समझे कि नाहीं? अच्छा देख ले, एक ठो मजे से खाली लिहे, ठीक बा? और केहू बताओ ना, दहिजरा पूत, ठीक बा? एक ठो ले ले मजे से, ओकरे बाद चल, चल ना, अम्मा खेतों में बड़ी देरी आई, ठीक बा? ले ले एक ठो मजे से, चल, तोर अंग्रेजी हमरे नाहीं समझ में आए। हाय जिया, हाय जिया, मजा आइ गया भाईवा, मजा आइ गया। Thank you so much हमार फूलगेना डार्लिंग, आपने हमारी मोहब्बत को कबूल करके हमारे ऊपर बहुत बड़ा एहसान किया है। हम आपके जिंदगी भर एहसानमंद रहेंगे। चलो दहिजरा पूत, जल्दी खेतवा में ना, अम्मा मार के तुम्हारी सब एहसानमंद बना दी, ठीक बा? चलो, चलो लइके। ये ललकी, ललकी रे, हमरे एकदम अहका बरि गया बाटे, हमरे प्यासी मारा रहाइस नाई बा। हाँ, अब जा, जा तनका पानी दाना कुछ लइके आवे, तब हम काम कर पाएब, ना हमरे बस का बा नाई, हमरे चक्कर आवत बा। जा, जा लइ आ कुछ, जा। अरे रुक जा जिज्जी, रुक जा, अगोर लियो थोड़े, के जने कलुआ लइके आवते हो, रुक जाओ। अब हमसे ना अगोरात बाटे, जनते बाटे, हमरे जब भूख लाग जाला तो हमसे काम होत नाई। हाँ, जा, जा लइके आओ कुछ खाए पी पहिले, तब होई दहिजरा पूत, काम तो होते रही। हाँ, बताओ कब से अगोरत है, उ दहिजरा पूत लइके नाई आए। जा लइके आ, जा, जा, एकदम मार के हमरे प्यास के मारे एकदम हमार गटई सुखान चला जात बा, जा लइ आओ। ठीक बा जिज्जी, ठीक बा, जात है, ठीक बा। ओले, ओले, आवत है दोनों, देखो है, देखो, लइ आई, लइ आई, देखो, आवत है लइके। आइन दोनों, अबहिन तो पहुँचत हइन। दहिजरू का पूत, कब से हम अगोरत हई, मने प्यास के मारे हमार जीव जात बा, अब आवत है, आओ, आओ दहिजरू पूत, आओ। अरे ले अम्मा, ले दाना ले आए, ले। चाय और रोटी बना के लेके आए, ले अम्मा। हाँ, लाओ दहिजरू पूत, लाओ। एहसान तो कर ले हम, लाई के जैसा लागत बा। कब से अगोरत है तू है, हैं? मने तोहर जूरी नहीं होत लेके चले नाश्ता, हैं? बताओ, कब से बैठ के खेत में अगोरत है हम। अरे बड़की अम्मा तो काहे गुस्सात है? अब बनाएन है चाह और रोटी, ओकरे बाद तो लेके आवत है, हैं? तो टाइम नहीं लागी? जानते है हम कितना तेज बना पाइले। अब देखत हऊ कितना गोल गोल रोटी बनाए लेके आए तोहरे लोग खत्ती। हम कहन हमरे अम्मा लोग निलावत है मस्त, अब लेके चली बढ़िया बढ़िया रोटी बनाए का चाह एक लोटा, मस्त तोहरे लोग खाओ पियो, हाँ? तो तू गुस्सात है। ये हमार कालू बेटवा, तू आज खाना बनायो है हो? अरे लाओ, लाओ देखी कवन रोटी तू बनायो है दादा, लाओ देखी तो। हाँ, ला धर, ला धर, कब से भूख लाग बा मार के एकदम प्यास के मारा अहका बरल बा। ला, ला धर, ला। अरे हमार कल्लू बेटवा, जवन गोल गोल रोटी बनाए हो तू, आए, कहिया सीखे हो हमार लाल? अरे अम्मा जब ते बनावत रहे, तो हम वो देखत रहे, तो वो देख देख हमहू बनावे सीख गया है। देख नीक बनावा, देख खा। अरे देखही सुंदर लागत बा, खाइन कहले नीक लागी। चलो जिज्जी आओ, आओ बैठो खावा जाओ। हाँ रे ललकी सही कहे, चलाओ, आओ खावल जा, हमरो बड़ी तेज भूख लाग बा। अच्छा चाहवा के बनाई से चाहवा? चाहवा हम बनाए हैं अम्मा, हम बनाए हैं चाहवा। कल्लू रोटी बनाए ना, हम चाहवा बनाए हैं, तब लेके आवत है। अरे वाह, तब तो आज खाए में बड़ी मजा आई। चलो, चलो बैठो सब जने खावा जाए, चलो, चलो बैठो। निकाल रे ललकी, निकाल, निकाल खावा जाए, निकाल। हाँ जिज्जी रुको, निकाल थे, रुको।